बनवारी, हम्मे एक ठोरे लांग वाला माला बनवाए देव, वही हम अबकी उनके यहाँ सदिया परत है गौवा मइहाँ, तो वही हम पहिन के जाबे। हमरे पास एक्को हइयो नाई है कि सेटा होए, सेटई पहिन जाइत होत तो, और एक्को नाई हमार, उ रहा तो बहुत टूट गा, बहुत पुराना रहा उ माला हमार। अच्छा मोटका, चयवा पी ले दो, अब्बे सोचित है। देखो मोटका, अगर पैसा के व्यवस्था हुई तो बनवाए देबे और ना हुई तो ना बनवाएबे। देखो बनवारी, हमेशा बहाना कीने करत हो, ई बहाना तहार हमेशा चल ना पाई। हम जौन धरे उठाए रही तो वही पहिन के गाँव मइहाँ चली जाइत, और सब मेहररुआ देखी तो इतना बढ़िया लांग वाला माला सेट सब पहिने ओढ़े रहत ही, वही सब कैसे लेके उनके आदमी लेके दे देत हैं, और तू ना लेके देत हो हम्मे। बनवारी, हाँ? अबकी बताए देउ हम्मे कि लइके देहो कि ना देहो, ई बतावे क होए, तब तो हम रुकी रही, नाहीं तो हम उठ के जाइत है ठई से। देखो मोटका, अबकी हमरे पास पैसा के व्यवस्था नाहीं हो पाई, इसी जौन धरे उठाए हो, वही पहिन ओढ़ के और गाँव के काम निपटाई लो, अगले बार लइ देबे। देखो बनवारी, हमरे पीछे जब तू 10,000 रुपया नाहीं खर्च कर सकत हो, तब तू का हमार लइके माला वाला दे सकत हो? यही मेर के आदमी है कि का बताई हमार। और आदमी होत है अपने मेहररुअन कत्ती तमाम माला लइके सब लइ देत है, माला वाला, सुई धागा लइ देत है। हमार आदमी देखो, कहित है तो सुनते ही नाहीं है, तो अब हमार तू मुँह ना देखियो दोबारा। देख। मोटका, या लो कफा, हम जाइत है खेते, का तू जाके खाना बनाओ। देखत हो भैया बहिनी, एक ठौरे मांगेन उनसे बनवारी से लांग वाला माला बनवाए देव, गाँव मइहाँ बियाह है, सब मेहररुआ पहिन ओढ़ के जाती, हम नाई पहिन ओढ़ के जाइत है तो सब पूछे लागत ही, जैसे कहेन तैसे हमें ढोंक लिहिन। ए जिज्जी, जिज्जी, का हुआ ललका? आ हियाँ बैठी ही ना, चली आवा। हाँ? हाय मोरी मैया, ई का होइगा जिज्जी कइहाँ? अभी सुबेरवा आना तो नीक नीक बैठी रही, अत्ती जोन रोवत ही उदास बैठी ही, का होइगा है? का होइगा है जिज्जी, काहे इतना उदास ही हो? का होइगा ललका बहिनी, का बताई? एक ठो कहेन नहा बनवारी से ना कि लांग वाला माला बनवाई देव, जैसे कहेन चाय कहिन बनाए लेके आओ, चाय लेके आएन, पीन चायवा, सुरुक लिहिन, त कहे जैसे माला कत्ती कहाए लागेन तैसे कहत हमरे पास पैसा के व्यवस्था नाई है। अब बताओ, गाँव के मेहररुआ सब पहिने ओढ़े रहती और हमरे पास नाई है। अरे जिज्जी, कहत रही तो उनका बनवाए देक चाही बनवारी के। यहाँ बताओ हाल, कब से नाई जिज्जी हमसे कहा करत रही कि एक ठो माला हम लांग वाला लेबे, खूब बड़ा लेबे, बढ़िया। अब बताओ, नाई लेके दीन तो वही झगड़ा बवाल फिर होई गवा जिज्जी की से ना आज। ललका, अब तहार हमार यही मिलन है एक ठो, अब दोबारा हमसे तू ना मिलिहो बहिनी, ना हम तुहे मिलबे। अब हम आज पहली बात या तो हम्मे लांग वाला माला लेके देहैं और या तो हम्मे देखिहैं। अब यार कुछ ना है, हम यही फैसला अब ले लीन है भैया, या तो वही माला लेके अइहैं हमरे हाथे धई देहैं, तब तो हमार मुँह देखिहैं, नहीं तो अब हम जाइत है। हाँ? तू कतना जल्दी सोच लेत हो जिज्जी, फैसला ले लेत हो उतना जल्दी। जैसे उनके पास पैसा व्यवस्था होई जाए बनवारी पास, तैसे तुम्हें लांग वाला माला ले दे। ये सब गलत बात ना सोचा करो हमेशा दिमाग मइहाँ। तू इतना जल्दी उलझ जाती हो कि का बताई तुम्हें जिज्जी। अच्छा जिज्जी, हम जाइत है खाना बनावे, अब गलत कदम ना उठायो, हम सुनी ना। ललका के मर्द बाहर कमात है, बढ़िया बढ़िया सामान लेके आवत है, इन्हों भतार काटा आई हमें समझावत ही। बताओ हाल, हमें समझावत ही, कितना बुद्धिमान बनत ही अपना। आज हम खाना वाना कुछ ना बनइबे, अपना तो चाय सुरुक के चले गए हैं खेते कइहाँ, हमें कहिन ना जाओ खाना वाना बनाए लेओ। आज हम कुछ ना खाना वाना बनइबे, वही हम ठान के बैठ गए हैं। और आज हमार मरई मुँह देखिहैं, वही घर में आई है कदम धरी है तो। आज भगवान हमें आइत है तोरे लगे, हमें बुलाए लेओ जल्दी से ना, हम छुट्टी पाई है आदमी से ना। देखो, अतना ऊंचे पंखा लगा है कि का बताई, छोट मिनिक डील है, अब पहुँचतो नाई है, फंसाए तो लीन है रसिया, लेकिन हम नाई पहुँचित है हाली। ले, हमें कुर्सियो मिल गा है भगवान, अब हम तोरे पास आइत है, हमार टिकट भी मिल गवा है, आइत है भगवान, हमें ले चलो। जिज्जी, ओ जिज्जी, कहाँ ही हो? जिज्जी, हमें दुई आड़ी लहसुन दे दो, हमरे यहाँ खतम होइगा रहा, वही मांगे चली आयन है हम। हमें जवन चीज डरा रहा, वही करमवा होइगा। बताओ, हम लहसुन मांगे आए ना, बताओ, जिज्जी हमार लटकत आए रे दादा, जाई बलाई सबका दादा, कौनो मेर बचाए ले, जिंदा हुए तो भी अस्पताल ले जाए, आए रे दादा। हेलो, बड़कऊ, कहाँ हो? खेते में से आई गया यहाँ रोड पे यहाँ। अरे जिज्जी, यहाँ फांसी लगा ली, बहुत जल्दी भाग जाओ, और दखिनहा के यहाँ बुलाए लाओ साथे। अरे तनी जल्दी आओ घर का, बिल्कुल लटकी ही पंखा पे, हम उतार नहीं पाई थे, बहुत जल्दी आओ। का भवा रे ललकी, का भवा? आई मोटकी काहे लटकी ही? मोटकी, ए मोटकी, उतर। हाय रे दादा, ई हमरे जिज्जी कइहाँ का होई गई? काउने वजह से ना फांसी लगाई लीन? हाय रे दादा, आई हम सुनन हुआ दौड़ते आयन है, बताओ हाल। मोटकी रे, तो हमें जिंदा ही गाड़ दिया, बर्बाद कर डारिस। अपना तो गए ऊपर और हमहू का अब जेल में बलाई लीसी, हुआँ चक्की पीसब, तो हमहू फांसी दे दे, हमहू पहुँच जेबे। तो भैया बहिनी, अब मिला जी अगले वीडियो में। हमें पुलिस वाले पकड़े लिहे जात हैं, हमें देर होत है। हमरे चैनल का सब्सक्राइब कर दिहो और वीडियो अच्छा लगा हुई तो लाइक कर दिहो। अब मिला जी अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।